अरे हमार बहिनी हो। ये के चिल्लात है? या हमार बहिनी, तबियतवा नाई ठीक रहत बच्चा, यही नाते फोनवा कई के तुहे बलाए लियन हमार पुतवा। तनी दो चार रोज हमरे सथवा रहबू तो नीक लागी बच्चा। ये हमार अम्मा, लड़कवन के छुट्टिया लाग गए रहा, अपने फोनवा किहू तो हम कहन हमार महतारी बरमही बाटी, लाओ चली जाई, दो चार दस रोज रहब अपने महतारी के लगे, ओहू के जुआन होइ जाए, हमरन के जुआन होइ जाए, यही नाते चली आयन हमार अम्मा। अरे मोरे मैया, आहा करे वाली आई गई, देखा, नंदरानी आई गई, नंदरानी। या बड़की दीदी, बड़की दीदी हो, कहाँ है यू? का हुआ छोटकी? अरे वो देखा, देखा के आए है? यहाँ का करे का आई, यहाँ नहीं के बलाए रहा? आई ही मुफ्त करुआटी तूरे। अरे आई ही बना बनावा खाए और मोटाए, बलबलाए आई ही बलबलाए। भौजाइन के हाथे बना बनावा गरमे गरम खाए आई ही। भैंसे सौर चरबधवा चाँड़ बनी है, खाए खाए मोटाई आए। भौला रहू। बहिनी, हे बहिनी, चलो, चलो चाय पानी नाश्ता खा बहिनी, इतना दूर से आई थकी हारी, चलो तनी आराम कर लियाओ। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन आओ। का चिल्लात हो? दुलहिन, दुलहिन कई का? ये खड़ी ही, बोलाओ। ए दुलहिन लोग, बिटिया आई हमार, जाओ कुछ बनाए लाओ, चाय पानी नाश्ता दे दिया, खाए पी लिए। और देखो, बिटिया दोनों लेके आई ही, जा ले आओ, थकी हारी हुई, कुछ दे दियो, खाए पी लिए, जा चाय वाय बनाए लाओ बहिनी। ए सासू अम्मा, नौकर लाए रहे का दुई ठो पकड़ के? ए दुलहिन, का कहत हो? कैसन बात करत हो? नहीं, नहीं, देखात है, बिटिया तहार रानी हुए, महारानी, आ हमरे नौकरानी। तब तो उते हुकुम लगाई दियो तुरंत, जा चाय पानी नाश्ता बनाए लाओ। काहे के नाश्ता, काहे के पानी? कौन कहिया नीबर दूबर हईं, जुराए जइहें एक दिन में, नहीं चाय पानी नाश्ता पइहें तब। हाँ, हमरे केहू के नौकर नहीं होई, जेका चाय पानी नाश्ता खाए पिए का है, जाए, चूल्ह बाटे, गैस बाटे, और सब सामान है, जा बनाए के खाए ले, हमरे सबके सहारा न रहिए केहू। हाँ। ए बहिनी, बहिनी हाउ, उदास ना रहा। बैठा तू, बिटियन के देखा, हम जाए के चाय पानी नाश्ता तोहरे कत्ती लेके आइत है। ठीक बा बहिनी? हे अम्मा, का परेशान होत है ते? हम चाय पानी नाश्ता घर से कई के आए हन। सच में भूख नाई लाग, बैठ, बैठ हमसे बोल बतुआ, हमें नाई जरूरत है नाश्ता पानी के। अबे तो यही राम ना, अपन बनाए खवाए, कौनो दिक्कत नाई है, जाने? अच्छा ठीक है बच्ची, बैठो, आओ, आओ बैठो, बतुआवा जाए। आ गई लावर पावर लइके, मारो जीव का बवाल। अरे एक एक से मनइये ना सतियार रहत हैं। हाँ, यहाँ हमन का बदा नाई हुआ था, साल साल भर होइ जाते कि नैहरे चली जाई। आ यहाँ देखा, उठाए लिहिन बैग, पकड़ लिहिन लड़का, चल दिहिन नैहरे। भौजाई लोग तो सतियार है, यहीं बनाए बनाए दी है, मनई गटकाए। इनके बाती पे ध्यान ना दे बहिनी, जाए दो ना ऐसे ही। अम्मा, यही नाते हम ना आए थे, यही नाते ना आए थे। आज 3 साल बीत गए, हम ना आए रहन, लेकिन हम तोहरे तबियत सुनेन ना तो अपने आप के रोक ना पाएन। कहन भैया लोग ना ही तोहर देखभाल करे वाले। अम्मा के तबियत हमरे ना ठीक है तो ला चली जाए, चार रोज रह लिए अपन, हमरे अम्मो के जियरा आन होइ जाए, थोड़ा सेहतियों में सुधार होइ जाए, यही से अम्मा चली आएन। बच्ची, दुनिया के बाती ना जाओ, अपने महतारी के देखो, महतारी बीमार ही ना, ही नाते तो आयु, जाए दो उनके सब जौन कहा थी कहा दिया, कौन कहा अपन गोरी ही दुख लागी, कोनो हमें दुख नाई लागत है। जाए दे बहिनी, हमार पुतवा आई गए, हमें बहुत खुशी बात है। हाँ, बाकी हम है ना, चाहे नीक चाहे बेकार, चाहे दुखन चाहे सुखन, हम कई के दिए बच्चा। हाँ, तुम्हें दुख होए के जरूरत नाई है, दुखी ना रहो। अरे नाई अम्मा, हम दुखी नाई है, हम जानी तो नाई बाटे कि ये कैसन है। अरे कौनो बात नाई है अम्मा, हम तोरे ही नाते आए हन। बिहान कतई नाई रहबे तो के आई और के जाई? इतना मनई के हुंडी भारा उठावा गए रहा, कम रहा, जो नहु चली आई। चार मनई के शांति तो अकेले खात ही, चली एनहु का झेली लइके, न जाने कितना दिन तक रही है, कब तक झेले के पड़ी। वहीं झेला झलैया, हम ना जाब चौका के किनारे, हमहू नाई जाब। बच्ची बैठ, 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 थोड़ा आराम कर ले। हम जाई ढूढ़ी ले आई, बनाए रहन सकट एक दिन, पानी पी ले, लेके आई था। ठीक है अम्मा। गैया, ए गैया, का हाल चाल है तोरन के? आ? जब हम रहन तो कम मोट टाट रही तोरे सब, बिल्कुल हमरे जैसन। अब तो एकदम दुबराए दुबराए गई हूँ। का कुछ खाए पिए के नहीं मिलत है का टाइम से तोरे लोग का? आ? अरे कौनो बात नहीं है, का करे भौजाई लोग हईन दू दू ठू, अपन बाझी रहथिन कामे काजे में, नहीं ध्यान दे पावत होइहें तोहार। अब अम्मा ही बेचारो हमार जानत हूँ दुखियल होई गई, तबीयत पानी खराबे रहत है, वो नहीं ध्यान दे पावत होई। सही में अगर हमरे घर हुअत ना, तो हम लियाए ले जातेन तहरे लोग के, वही सेवा सत्कार करतेन। लेकिन फिर दूध ऊध कैसे भौजी लोग पौतीन? नाई ठिकात, यह कहतीन कि देखो, नंदिया लइके चली गई हमरे गइयन के, दूधो पानी छीन ली। लेकिन अब का करी, मजबूर हन। अब ऐसे जगह नाई है, जानत ही छोट के हमरे छप्पर है, घर बाटे। हम तुहें कहाँ राखब, अपने कहाँ रहब? लेकिन हे गइये, तहरन के हमें बहुत याद आवत, बहुत। तोहरे साथे जानो हम पली बढ़ी हन। हाँ, तोहरे दूध पी पी के इतनी तंदुरुस्त भए हन। लेकिन अब का करी, इतना दिन के बाद आए हन, तुहू से मिले भेटाए, अम्मो से मिले भेटाए। बहुत मन करत रहा तोहरे लोग से मिले भेटाए के, हाल चाल पूछे के, तोहरे लोग के देखे के। सही में बहुत याद आवत रहे तोहरे लोग, ई नाते चली आए हमारे गैया लोग। हमू के याद करे लो तोहरे लोग कि नाई? हम जानत रहन याद करत होबो। हमू बहुत याद करी था तोहरे लोग का। अब हम हई ना, अब जितना दिन रहा तोहरे लोग का अच्छे से ख्याल रखब ना, चिंता ना करू। अब एकदम मोटुआ तो हम नाई कह सकी था, लेकिन थोड़ मोड़ तो होई जाबो ठीक। बेचारू लोग दुबराई गई हिन। ननदो, ए ननदो, कहाँ हयू? भौजी का बलावत ही, जाई देखी ता। आई था भौजी। आओ भौजी लोग। ई बताओ, केकरे सहारे आई हो नैहरवा करे? हाँ? हमरे सहारे कि दीदी के सहारे? हाँ? ई का कहती भौजी? हाँ, यही से कही था कि अबहीं तक चूल्ह नाई बरा है, खाना पानी नाई बना है, त का मने हवा बयार पी के रहबू का नैहरवा? अरे जल्दी का है, तल्दी तो हमरन के आराम दे दो, वैसे तो हमरे रोज खटते हैं, अब तोहरे आए पे भी चली हमरे सब काम काज करी, हाँ? ई तो है ना कि अकेले आई हूँ, लड़कुअन पड़कुअन लेके आई हूँ। अब हमरे दिया सबियर बनैबे करा जाए, तो तहार लड़के सोए जइहें। तो यही से काहे से दूसरे के असीरते हयू? जाओ चूल बारो, खाना पानी बनाओ, रेडी करो, लड़कन का खवाओ पियाओ और खुद खाओ और हमन के दियो खाए का, सूता आराम करो। और का करे के हमरे घर में? हाँ, तो कहरन के सहारे ना रहियो, बताई जाई था नंदव। हाँ, न ठिकाए नाई, ये जानो भूखे रहे परी, फिर ना कहू कि भौजैया लोग का बताए नाई रही। हाँ, जल्दी क्यों, खुद बनाओ, खुद खाओ और सबके खवाओ। ई ना सोचू कि नंद होई त बैठ के खाब, बना बना भौजैया दिहा खाब। ऊ चिड़िया उड़ गई, अब नंद बनैया भौजाई खइहैं। हाँ, अब भौजाई किनारे न जइहैं कामे बूत के, अब जब तक खायू तब तक करे धरे के परी, नाई रहबू नाई करबू। बस ये जाना। ना करे को तबो बताओ, दरवाजा हुआ बा, सीधा जाओ अपने घर के। हाँ, आयु जौन मुफ्त के रोटी तूरे, गरीबे घर के वो का जानो कदर। अरे भौजी, का कहत हू? गरीब खाना पानी नाई खात का? गरीब हवा बयार पी के थोड़ी ना रहत है। ऐसन काहे बोलत हो? हाँ? अम्मा के नाते आए, नमक तबियतवा खराब रहा, नहीं तो हम 3 साल होई गए रहा, अभी तक नाई आए रहन। हाँ, अम्मे के नाते सिर्फ आए हन। अरे अम्मा के नाते आए तो हम थोड़ी ना कही ना रहो। और ना ठीक पड़ा यहाँ, ना खात बनावत बने तो लिया जाओ अम्मा का अपने घरे। हाँ, वहीं अपने रखो, का करे खा, हमन का मुक्ति मिल जाई, छुट्टी मिल जाई। परेशान हुए से अच्छा है कि ले जाओ, जा चली जाओ लइके। या भौजी, ले जाए लायक होत ना तो चली जातन लइके, लेकिन जब खुद गरीब है न इतना, हमें ना एक आटा तक खाए पिए का, तो हम अम्मा का कैसे ले जाब, कैसे रखब, कैसे अम्मा के देखभाल कर पाई? ना अम्मा का अगर हम ठीक ठाक होतन ना तो अम्मा के उठा ले गए होतन अबलित घड़ी में, लेकिन का करी, रुपया पैसा से बहुत मजबूर है, बहुत मजबूर। हाँ, तब इहे जानो, मजबूरी का नाम महात्मा गांधी। तो जा जल्दी से चूल्हा बारो, खाना पानी बनाए के रेडी करो, हमन के बहुत जोर के भूख लाग है। हमहू के भूख लाग है। आज सुबेरे से जानो कुछ खाए ना ही। जल्दी से बनाओ और जल्दी से खावा जाए। ठीक है भौजी लोग, जा तोहरे लोग आराम करो। अब जल्दी खाई, तब देख हम ही बनाए बनाए दियब तोहरे लोग के। अब हमरे होते तोहरे लोग काम ना करो, तोहरे लोग सिर्फ आराम करो, आराम। अरे वाह, अब कहियो हमरे मन कई बात। ये बतिया पहले समझ गए होतू तो इतना बोले ना पड़ा हुआ। ठीक है, जल्दी बनाओ, चटक नहर बनाओ नी। हाँ, इना रहे कि मुंह में ना पड़े। चलो दादा, आज से हमन के काम से मुक्ति मिला। हाँ, बनावे करे धरे, अब तो नहीं जाए के चूल के किनारे। माजे धोए से छुट्टी मिला, खाए का पानी से छुट्टी मिला, कपड़ा लत्ता से छुट्टी मिला, हर चीज से छुट्टी मिला जाना। हाँ, नहीं का। ये दादा, अबही माजियो नहीं, कितना घड़ी होई गए। हाँ, बस भौजी, होई जाता है, जल्दी जल्दी माजी था। का जल्दी जल्दी माजत हू दादा, ऐसन मजाई रहा तो भुअर होई जाई। आ नहीं का, कैसे तोरे ससुररिया ले तुहे बर्दाश्त करत हिन। जाओ दादा, शुक्र मनाओ, पता नहीं कैसे तुहे राखे हिन। हाँ, अबली तो झटपट माज के किनारे भई हुआ थी। देखा, इतना सारा कपड़ा लेके आए हन, यो धोवे खाए। जब ई माजी नहीं भई तो ई कपड़ा कब धोइबू? अरे भौजी, कपड़ा लेके आई हूँ। अरे वो का है ना कि सुबह से खाना पानी में बाझी रह गए। अभी अपने बच्ची के हम तेल नहीं लगाए हैं छोटकी के। जानत हूँ, जब तक मीजब ना तब तक लड़के सुतती नहीं। तो हम कहन माज के जाई, हम बच्ची के तेलवा वेलवा लगाए देई। तो कपड़वा के तू ले आई हो, हम कपड़वा कैसे धोइबे हो भौजी? कैसे धोइबो कैसे का? हथवा से धोइबू और कैसे? तोहार बहाना ना ये चल नाई पाई, जान लिहू। जौन मुफ्त करुआटी तूरत हू, इनके मर्दे के कमाई खात हू ना, फिर ये जाना निवाला एक ठो ना मुँह में पड़े दिया जौधी गिराबू। अगर ये घर में रहे का है, खाए का है, तो करे के परी भाई बस। अब ऐसे भी बिटिया टिटिया हो, मर वराए नाई जाई, एक दिन तेल नाई लागी ताऊ। अरे भौजी, शुभ शुभ बोला। का शुभ शुभ बोला? सही तो बोला थी छोटकी। ऐसे भी बिटिया टिटिया हो, मर वराए नाई जइहे। अ मर जइहे तो जाने छुट्टिया मिल जाई तोहरे कपारे पे। इतनी गरीब है, खुद के निवाला तो आटत ना है घरे खाए के। आई इटिया बिटिया दूसरे के चले धन के पावे। हाँ, बिटिया ना दूसरे के धन हुए, अपन धन नाई हुए। जल्दी जल्दी हाथ बढ़ाओ, कौन कही नीबर दूबर हू, दुबराई जाबू। हाली हाली काम कराओ। अरे छोटकी, ये जाना फ्री फंड के नौकरानिन पाई गवा गा है हमरे। आ जतने काम कराई लियो, हम तो कही अपन कमरा धोवाई लियो, और जतना कथरी बिछौना हुआ कुल धोवाई लियो मटकी से, घर दुआर कुल सफवाई लियो। जाओ देखी, इतना काम कराओ, इतना काम कराओ ना कि खुद ब खुद भाग जाए अपन जुआरा झंडी लेके। रुके ना एक मिनट। ये तो आही महतारी के देखा, महतारी के, इनके महतारी के देखा परि जाए भारी। इनसे इतना काम कराइम ना, फिर दोबारा नैहरे आवे के नाम ना लिए दोबारा। बड़की बिटिया के तो दई दिए रहन, खनवा खाए रही। अब छोटकी का लिए वही इनका नानी हुई है, लेकिन हमार छोटकी बिटिया भूखान हुई। इतना सारा कपड़ा, इतना सारा बर्तन है, 2 घंटा तो लगबे करी, 3 घंटा के बाद एक अपने बच्चा का पियाए पाई। चे चे चिल्लात वही हमार बच्चा। अम्मा का ना देखे खोत तो का करे, कही बे करतेन। कहा नाई है ये अपने घर का नुअन रोटी, नैहरे के दाल चावल सब्जी नाई ठीक। लेकिन अब का करी, अम्मा तो हमार बीमार रही, नाई हम अइबे ना करतेन। हम नाई जानी तो हमार भौजाई लोग कैसन ही, लेकिन अब जितना दिन तक रहे के परी, कई के खाए के परी, खवावे के परी। बिना करे और बिना खाए अम्मा के लगे गुजारा नाई बाटे। भौजाई लोग अम्मा के लगे नाई रहे दीहे। अगर कई के खाए के तो अम्मा के लगे रहे मिली, नाई कई के खाओ तो भौजाई लोग भगाए दिए अम्मा। इससे अच्छा है कि जय दिन नहीं तय दिन कई के खाए ले। वैसे भी लड़किन के छुट्टी है, तो लड़को कुल परेशान नहीं, नानी के यहाँ जाब, नानी के यहाँ जाब। ओकरे बाद में अम्मो बीमार रही, इसे चली आए हन। अब हो जाए दे, जैसे अपने घरा कई के खाए तैसे ही कई के खाए ले, अब खवाए दे, अब का हो जाई। बस हम ये चाहे तो सब खुश में रहे और हमें कुछ नहीं चाही। कौन कहा है कि करे धरे से जांगर घटी जात है? हाँ, बिना करे खाए नाई छुट्टी है, जहाँ रहे के परी तहाँ करे खाए के परी। हाँ, कई के खाए लो वह ठीक है। ए अम्मा, अम्मा, हाँ, बहिनी रुआवा थी। हाँ, कुछ देर और रुक जा हमार बचवा, बस हम ले आई थे, ले आई थे बच्ची का। हाँ, अम्मा बहुत रुआवा थी, कब से रुआवा थी, चुप हुआई थे, जल्दी करो ना। हाँ, बस हमार बच्चा, बस जल्दी ये करी थे। ए बच्ची उठ, उठ, हम माज दिया था, उठ। तोका माजे धोए जरूरत नहीं है, जा, जा अपन बिटिया संभालता, जा। अरे नाई अम्मा, तोहार तबीयत नाई ठीक है, तू कहाँ माज धोए पाइबू? बच्चा कर कर खा के जाबू तब का करब? नहीं, हाँ, बस होई गा है, थोड़ी देर और लागी तो उदी संभाल ले सिलावा। संभाल ले बच्ची, हम आई गए हैं। कब से चुपवाई थे, दोनों मिली मिलकर नाई चुपा थी, दुधवा नाई पिया थी, महतरिया खियरा थी, महतरिया बेचारी कामे में बाझी गई हमरे नाते, हमरे लड़कन बच्चन के नाई ध्यान दे पावत थी। ए अम्मा, जाए दे, ऐसे तो घरहूँ करी थे, कौन कहा नवाई है, कौनो बात नहीं है अम्मा, अब चुपाई जाई, आई थे बस हम होई गा है। अरे, ई केकर दूध धरा है गिलासी में? खाना ना तो बनकर रेडी दिखात है, लेकिन ई दूधवा केकर हुआ है? अरे वही मटकी क होई और केकर, वही बिटिया के ढकुलावे कत्ती धरे हुई। हाँ, सुबेरे एक बूंद चाय कत्ती नाई मिलत है दूध कि पी लेई। जब से आई ना, तब से थोड़ मोड़ हम पी ली था, थोड़ मोड़ तोहरे सब पी लिया थी। और वही बिटिया, ये बिटिया पियत ही दो तीन गिलास दिन भर में। सही में दीदी, पता नहीं कहिया जइहे इनके लोग। जीव कच्चा होई गया, बिटियन का देखे हमार सिर भी जरा थकान का है। हाँ, आई फ्री फंड का खाए, आई हमन के लूटे। ई नाई अपने घरे दुआरे जाई, काम का करे के बसी ही आई के। अपने घरे दुआरे मनई जात ह रहत है। हो देखो, हमें सबके मुड़ी पाई ही भार बन गए। देखी तो बिटिया टिटिया के कैसे ही दूध ढकलवावत हिन। अब देखी था। बाबू, ए बाबू, का हुआ अम्मा? ए बाबू, ए दूध पी लिया तो धरे हम तारे कत्ती। अरे अम्मा, वही तो दिया रहे सुबरवा। केतना दूध पियाइबू अम्मा, हम ना पियब अब दूध, दूध। ये था कि ना दहिजरू पूत है? पी जल्दी पी। ठीक है, ये चिल्ला लागल ना, ये नाते गुस्सा लागत है तोरे ऊपर। जबरदस्ती पियावत हूँ। मोटा भैंस कह देबू का? पिया पिया के। हाँ, पिया की उठाई डंडवा। पी था। पी चुके ना, हम जाए तो खेले। बस रुक जा बच्ची, दी था दूध, दी था पियाई था तोका चम्मचवा से दूध, रुक जा हमार बच्चा। कहाँ चला गए दुधवा? यही तो धई के गए रहेन अपने बच्ची का दुधवा, कहाँ चला गए? भौजी, ए भौजी, भौजी आओ। का हुआ, का गोहरावत हू? ए भौजी, यही बच्ची का अपने दूध धरे रहन गिलासा में, गिलासा दुधवा कहाँ चला गए? पेटे में, और कहाँ जाई? हाँ? ए भौजी, का कहत हियो? इतना मर्द हमार नाई कमात है, जौन आए के बैठी हू कपारे पे। खाना पानी रोटी तो खाते हयू, तूरत हू मुफ्त का, और ऊपर से दूधो पियावत हू, घुटावत हू मुफ्त का। इतना नाई कहूँ पाई, जौन तोहरे सबके लिलाए पाई। बच्चा बच्चा तोहरन के इतना खवक्कड़ हईन। बताओ ले हाल, इतनी महीन का है, एक गिलासवा दूध ढकवल जाती। हे भौजी, पानी मिलाए के गिलासवा में धरे रहन दूधवा के, आधा गिलास दूधवा में पानी मिलाए, दो तीन जन उहे पियौतन भौजी। ई तू काव कहती हो? तब काव कही काव? जब हमार बेटा भुखान ना, मांगिस दूध चाही, दूध चाही, अगर पाई बस पी लीस, का करी तब? हमार बच्ची काव पी? हमार बच्ची पी काव पी? पानी पी और का? जा पानी पियाई दे नला में के निकाल के। आ इतना ना खवाओ पियो ने, अपने चल बदो चार होई जाइए तहार बच्ची। जानियो, इतना ना ध्यान दियो। नहीं, तोहई नियन होइए, गदही यस। वैसे भी इतना हमन के प्रॉपर्टी नाई बाटे, जौन तोरा सबके हम लिलाए पाई, बैठ के दूध पिवाए पाई, इतना महंगा है। हाँ, हमरे लड़के पौते नाई है, चली हम दूसरन के लड़कन के दूध पानी देई। इतना तो हमन का अधिकार नाई भय है। और का इतना अधिकार नाई भा है, हमरे सब पी नाई पाई था, चली हम दूसरे बिटिया के पिवाई दूध पानी। हाँ, मुफ्त का रोटी तूरत ही, उतना काफी नाई है, जो दूध पानी तोहरे सबके हमरे सब दे ले, हमें सब ना दे पाई दूध पानी। हाँ, लड़कन के अटवाई नाई पाई तो चली अन्हे देई। ठीक है भौजी लोग, कौनो बात नाई है। ऐसन तो रहा नाई कि हम अपने बड़की बिटिया के पियावत रहन, भलिया हम पियत रहन, ये वहाँ झिनकी पियत रही। और दूध पानी बिना पिए लड़के कैसे जीहैं, तू ही बताओ। नाई पइहैं दूध पानी तो कैसे जिंदा रह पइहैं? दाल भात रोटी तरकारी तो खाते नाई कि खवाई देई, इतनी नान भर के है। तो ऐसे अच्छा है कि हम अपने घर ही चली जाई। रही बात अम्मा का, तो मिले भेटाई लिए हैं, भगवान हमरे अम्मा का लंबी आयु दिए। अब चली हम अपने घरे, हमरे बच्चे नाई पइहैं खाए पिए का तो कैसे जी पइहैं? हमरे सब तो चलो नाई पाइब चल जाई, लेकिन हमार लाल नाई पइहैं तो नाई जी पइहैं। अम्मा, अब अपने घरे जाए के चाही। हाँ, तब का, ये वैसे रखा है का है? जाओ अपने घरे जाओ, ये नाई जरूरत है। हमरे सब है नहीं देखे भाले वाले, कौन जरूरत है नंदी नंदा का आए रोज रोज? हाँ, सही कहती भौजी। हाँ, हम चली जाई था, आज हम चली जाई था अपने घरे, अपने लड़कन का लइके जाई था। चलो दादा, छुट्टी मिला। हाँ, सोचत रहन कब भाग जाई मोटे की। मोटकी एकदम परेशान कई के धई दिए जब से आई ही। पिछला जमाना गए, जौन नंद लोग कहत रहीन, भौजाई लोग करत रहीन। अभी जमाना बदल गया है, अब जौन भौजाई लोग कहिए तो नंद लोग करिहैं। ये बच्ची काहे जाते, काहे जाते हमार पुतवा? का करी अम्मा, अब घरहू तो जाए के परी, बिना जाए ना चली अम्मा। हमें ना बताओ बहनी, हम सब जानी थे। का करी बहनी, मेरे हाथ में ना कुछ रही गए, सब भौजाइन के तोरे राजे आई गए। बूढ़ बुजुर्ग भैन, बीमार भैन, अब के हमें पूछे वाला, के हमारे बेटियन के पूछे वाला है? तोहर भैया लोग होतिन तो शायद ई दिन ना देखे पड़े। आज हमारे बेटियों का इज्जत हुअत। जे दिन बिटिया हमारे ते दिन कई के खाइस तब बनाए पैठारी लागत हमारे बच्चा का नैयरे में। आज हमारा बिटिया अमीर हुअती तो वो कदर रहत। आज हमार बिटिया गरीब ही ना, इसे वो कदर ना रही गई हमारे बच्चा का। या बच्चा, जे भेदभाव करत होई अमीरी गरीबी में ते करा करे, लेकिन हम अपने बच्चा के दिल से मानित है। हम कौनो भेदभाव नाई करीत, हमार पुतवा कौनो भेदभाव नाई करीत है। ए, महू कुल छोड़ो, आपन ध्यान रखियो, ठीक है? और कौनो बात नाई है, हम बहुत अच्छे से रहन, जे दिन रहन बहुत अच्छे से रहन अम्मा। वैसे भी हम तोहर तबियतवा सुन के आए रहन, तोहर तबियतवा खराब रहा। नहीं कहा केकरे पास टाइम बाटे, दू ठो लड़के हईन, ये हईन, सबके खाना पानी टाइम, कुल ही मा टाइमिया बीत जाला अम्मा। वैसे भी वह नाई रहम ना तो नाई ठीक आई। अपने घरे दुआरे रहो, दूसरे कुछ रहत है। गलत कही था अम्मा? ए बच्चा, ठीक कहा थी। ये परपंच खत्म हो गया हुआ तो अब जाओ। हाँ, नाई देर वार हो जाए तो रतियो के ही लीलक परी, फिर सुबह रहो तब कहूँ जाए पैबू। जा, जाओ, जल्दी जाओ, जाए खुए तो। हाँ। हाँ, हाँ, भौजी जाई था। चली था अम्मा, ख्याल रखियो आपन। हाँ, पुतवा अपना ख्याल रखियो तू। चलो बच्ची। अरे हमार बच्चा हो, चारों रोज नाई रहे पाई हमार पुतवा। भैया हो, हमरे सब जावा जात है, अपने मेहरारून का, अपने बहिन का, अपने बहनन का, अपने माई का सरप्राइज दिया जाई। हाँ, ऐसा अचानक जावा जाई बिना बताए। अभी तो जनता ही बहिन हमारा आई ही, हमारे बहने सब आई ही, सबके कति कपड़ा लत्ता सब कुछ लिए है, खुश हो जाइए वो दिया कर। नहीं, ये भैया, छोटकी बहनवा के साथ खेला जाई। ओका खवावा जाई, बहुत अच्छी लागत ही। वीडियो कॉलिंग में देखे रहन, बहुत सुंदर है ई। ज्यादा दीदी के नाते अइबे करा गवा गा है। हाँ, नहीं का करे कइबे करा जात। दीदी आई ही 3 साल बाद, हमार बेचारी दीदी बहुत दुख झेली अपनी जिंदगी में। चली अपने दीदी से मिली भेंटाई, ओके कती साड़ी लाए हन खूब सुंदर। हाँ, अपने मेहरारू से भी महंगा साड़ी लेके आए हन दीदी कती। दीदी देख ली तो खुश होइ जाई देख के। हमहू तो अपने बहनवन कती मस्त मस्त कपड़ा लिहे ही, मस्त मस्त पहिन लिहे, जचे लगी है कुल मिलिन। चला चला, हाली देर ना लगाओ। हाँ, अब रहाइश नाई रह जात, जल्दी से अपने बहनन से मिली, अपने बहिन से मिली, मेहरारू से मिली, माई से मिली, जल्दी हाली हाली परक बढ़ाओ, जल्दी से पहुँचा जाए घरे। हाँ भैया, उहे तो हमहू सोची था कितना जल्दी पहुँच जाई, अपने बहनवन का मुँहा देख लियाई, अपने बहिनियन मुँहा देख लियाई, अपने मेहरारुअन मुँहा, अपने माई के मुँहा, सबका मुँहा देखे कती बेताब भई ही। अरे बाबू लोग। अम्मा पालागी। खुश रहा, खुश रहा हमार बच्चा लोग। तोहरे लोग ऐसा अचानक कैसा है? अम्मा हो, दीदी आई ही ना, अब बहनवा आए हैं, तो सोचन 3 साल बाद आए हैं बेचारू लोग, तो हम कहन लाओ चला जाई, हमरे सब सरप्राइज दे दिया जाई, वैसे कुछ ना कुछ अपने बहनिया कती, बहनवन कती, अम्मा कती, अपने मेहरारू लोग कती कुछ खरीदे रहन, तो ऐसे कहने से दे दिया जाई, घूम टहल लिया जाई, मिल भेटाई लिया जाई, फिर आवा जाई वही लागे। ई से चला है ना अम्मा। ऐसे कहाँ है दीदी, देखात नाई ही। दीदी, ए दीदी, और कहा अम्मा, तोहार तबियतिया ठीक है? हाँ बाबू ठीक है, कुछ पहले से तो राहत है, बहिनी रही। कहाँ है दीदी, देखात नाई ही। अम्मा, दीदी कहाँ ही? बाबू हो, दीदी गई अपने घरे। घरे? ई का कहत है अम्मा? अरे अभी कलिया बतियाने हैं हम, कैसे आज भरे घरे चली गई? हे बाबू, का कही, कौने मुँह से कही? तोहार मेहरारू लोग जब से आई रही, काम काज करावत रही, और ना ही लड़कन का कुछ खाए पिए के दिए, और छुइन के जौन तोहार बहनवा ही, उहो का दूध पानी नाहीं दिए। यही से अब का करे, लड़कन का मुँह देखा कि हमें लोग का मुँह देखा, यही से चली गई अपने घरे, चली गई बाबू। इन्हन हरामजादिन का इतना हिम्मत, जौन हमरे बहिन और बहनन के तरसाइन। ये देखो, हमरे न रहे के बाद ना, ये ऐसे कुल हुआ है, ऐसे कुल। हाँ, हाँ, हरामजादिन। हरामजादा लोग, तोहरे लोग का हिम्मत कैसे पड़ा हमरे बहिन के घर से भगावे का? हाँ, और ओका तरसावे का, ओकरे बिटियन का तरसावे का, कैसे हिम्मत पड़ा? हमरे सब रुपया पैसा भेजी ताकि बहिन कती ई लई दो, ऊ दे दो, ई खवाई दो, ऊ पहिराई दो, ऊ लई दो, और तोहरे लोग ये हमरे बहिन का, हमरे बहनन का तरसा तरसा मारी भगवाई दिया घर से। तोहरे लोग का पतो है कि हमार बहिन कैसन ही, हाँ? बस मूड में आ, तरसाई लियो, भगाई दियो। ई नाई जानियो कि का बलिदान दिया ई हमरे लोग कती, हाँ? काहे हमरे इतना मरित मिटित अपने बहिनिया कती, अपने बहनवन कती? काहे? काहे जी, काहे इतना परेशान है? जितना मेहरारू कती नाई परेशान है, उतना बहिन कती परेशान है, काहे? काहे से सुनो, भैया बताइए। हमरे सब छोटे छोट रहन, नान नान भाई कई। जब हमार पापा एक्सपायर भए हैं, हमरे घर में एक वक्त का रोटी नाई आटत रहा। हमार 7 साल के बहिन इनके घरे माजिस, कपड़ा धोई, बाहरी झाड़ू लगाइस, नौकरानी बन बन के उनके घरे रुपया पैसा बिटोर के कैसे हमरे घर के खर्चा चलाइस, हमरे सबके दूध पानी व्यवस्था करिस। और जब तक हमरे सब कुछ लायक नाई होइ गए हैं, तब तक बियाह शादी नाई करे रही। अब ये जाए के जब हमरे सब बियाह कर लिया है, अपने अपने टिया होइ गए हैं, तब जाए के हमार बहिन अपने घरे दुआरे गई ही, तब ओकर झीन झीन लड़के ना। आज हमार बहिन हमरे सबसे बहुत बड़ी ही, 8-9 साल का फर्क है हमरे सब में। अभी तो वो बड़ा बड़ा लड़के होतिन जवान जवान, लेकिन त्याग हमरे सबके वजह से दिए रही कि अब हम अपने भाई के, अपने महतारी के साथ छोड़ दिए भाई, तो हमरे भाई और हमार महतारी अकेल पड़ जइहैं, तो इन्हें सबके बेसहारा नाई छोड़ब, हमरे सबके साथ दीहिस, हमरे सबके मदद करिस। हमरे सबका ऐसा नाई, हमरे सब बड़ा हो गया है, सब वही के बदौलत आज हमरे सब खड़ा है। नहीं, हमरे सब भूखन भूखन मर मर गए रहा हुआ जात, जानू, जो तोहरे सब आज हमरे बहिन के भगाई दिया घर से। अरे तोहरे सबका ई कुल कर शर्म नाई ला, हाँ? अपने नंदी नंदा के साथे ऐसे कुल हरकत करे के चाही? ऐसे तोहरन के भौजैया तोहरन के साथे करे, तोहरन के ऊपर का बीती? जस तू हमरे बहिन के साथे कइ दियो, हमरे सबके बहनन के साथे कइ दियो। बताओ, बेचारे दूध पानी कती तरस गए हमरे घरे। हमरे सबके ना होते का का हमरे दीदी के साथे, हमरे बहनन के साथे होई गए। या हमरे इतना खुशी कि हमार दीदी है, आई ही, चलब अपने बहन के खिलाए, अपने दीदी के साथे रहा, गप सड़का करा जाई, अपने दीदी के हाल चाल लिया जाई। दीदी इतना दिन बाद आई ही। हमरे लोग के माफ कर दिया जाए जी, हमरे सब नाई जानत रहन, हमरे सब बहुत बुरी भौजाई ही, बहुत बुरी भौजाई, माफ कर दिया जाए हमरे सबका। हम माफी चाहित है, हम बहुत गलत किया ही, अपने नंद के साथ ही बहुत गलत किया ही। माफी हमसे नाई, माफी हमरे बहिन से मांगो। अगर ऊ माफ कर दी तो ठीक है, अगर ऊ नाई माफ करी तो तोहरे सबके हमरे सबके जिंदगी से निकले के पड़ी। हाँ, हमरे सबके साथ छोड़े के पड़ी। हाँ, ई घर दुआर छोड़ के जाए के पड़ी। जैसे हमरे बहिन के भगाए, तैसे तोहरे लोग के हमरे सब भगाई दिया जाई। हाँ, तब का, हमरे बहिन, हमरे महतारी से बढ़ के दुनिया में केउ नाई बाटे, अपन मेहरारू भी नाई। जब हमार मेहरारू ई हद तक जा सकती, तो हमरो सब कहूँ हद तक जा सका जात है। अच्छा चलो, चल के माफी मांगो हमरे बहिन से। अगर हमार बहिन माफ कर दी, तो हमरो सब माफ कर दिया जाई ना, हमरो सब कबो नाई माफ करा जाई, तोरे लोग का कबो नाई। अरे भैया, अरे भौजी लोग, ई का भा है ई लोग के? काहे रोवत हो? या दीदी, हमरे सब बहुत शर्मिंदा है। हाँ दीदी, हमरे सबके ना रहे के बा, तोरे साथे का सुलूकी बा है। हमरे सबके माफ कर दो दीदी, माफ कर दो। हाँ दीदी, हमरे सबके माफ कर दियो, हमरे सबसे बहुत बड़ी गलती हुई है, बहुत बड़ी। हम नाहीं जानत रहन कि आप इतना बलिदानी हो, आप इतना बलिदान दियो हमरे सबके घर वालन, परिवार वालन के लिए। माफ कर दियो दीदी, माफ कर दियो। सही में दीदी, आप बहिन नाई हो, बहिन के रूप में साक्षात लक्ष्मी और लक्ष्मी। हमें लोग के माफ कर दो, हमरे सब रवड़िन ही रछछिन है, माफ कर दो, हमरे सबसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ा भूल होइ गया। तो लोग के तरफा से इतना सारा काम काज तोसे कराएन दीदी, तोरे बच्चन के दूध पानी के लिए इतना परेशान करन, खाना पानी के लिए इतना परेशान करन, माफ कर दो, हमें सबके माफ कर दो। हम सब नाई जानत रहन कि आप साक्षात देवी हो देवी। शायद आप नाई रहती तो हमरे आदमी लोग ना रहते। अरे दीदी, हमें सबके ना आज माफ करबू तो हमरे सबके इज्जत, हमरे सबके परिवार, हमरे सबके घर उजड़ जाई, उजड़ जाई हमरे सबके संसार। दीदी, माफ कर दियो। हाँ दीदी, ई सब तोरे हाथ में है। अगर इन्हन का नाई माफ करबे तो हमरो सब कब्बो इन्हन का नाई माफ करा जाई, अपने जिंदगी में भी ना इन्हन का रखा जाई। कैसे, कैसे हमरे दीदी साथ इतना अत्याचार करिन? मामा। ये हमार शीला बच्ची, कैसे हो, ठीक हो? हाँ मामा, अब आप लोग आए गए हो ना तो एकदम ठीक है। हाँ, आपसे मिले गए रहे ना हम, आपका बहुत याद आवत रहा हमें। क्या भौजी लोग, ई तोरे सब का करत हो? काहे हमरे गोड़े गिर के माफी मांगत हो? कौनो बात ना है भौजी लोग, तोरे लोग कौनो गलती ना किए हो। बस किस्मत के सब गलती है हमरे, जो हमरे किस्मत में लिखा है तो हमें मिली। जानू, तोरे लोग के कौनो गलती ना है, उठो, माफी ना मांगो ऐसे। हाँ, बस हम इहे चाहिला कि हमें प्यार मिले, हम प्यार के भूखी ही, बाकी हमें कौनो चीज के भूख नाई बाटे। सब अपने नैहरे का इहे गुरूर रखत है कि हम वहाँ जाबे तो हमार भौजाई लोग एक गिलासा पानी लेके अइहैं, हमें पूछिहैं, हमें जचिहैं, हमें मनिहैं मोहिहैं, हाल चाल लिहैं हमरे आवे के बाद। और कई दिन हम जाए के वहाँ रहते ही 2-4 रोज, का हमरे छुट्टी है बा, अपने घर परिवार से छुट्टी नहीं मिलत है। और मने अगर छुट्टी निकाल के गा है, अगर भाई भौजाई लोग अच्छे से प्यार से रह ली तो वही में वो बिटिया के खुशी मिल जाता है, बाकी ओका और कुछ नहीं चाहिए भाई। भौजी लोग उठो, उठो तो लोग माफी ना मांगो। तोहरे लोग के अपने गलती का एहसास होइगा और बाकी हमें कुछ नहीं चाहिए। उठो भौजी लोग उठो। जीजा पालागी। खुश रहो, खुश रहो भैया। और बताओ, तोहरे लोग ऐसे अचानक? बस जीजा, ये जानो कि हमरे लोग से गलती होई गए रहा, इसे दीदी से माफी मांगे आवा गए रहा। हाँ। अरे भैया लोग, कौनो बात नाई है, भले से हमरे गरीब है लेकिन हमन के दिल बहुत बड़ा है। हाँ, आप लोग माफियो ना मांगते हो तबो हमरे माफ कर दिया जा, नहीं हो मलकिन? हाँ तब का भैया, मारपीट झगड़ा नाई करे के चाही, परिवार से बढ़कर केउ कुछ नाई हुअत है, जानो। जाओ भौजी का लेके जाओ घरे, और खुशी से रहा करो, प्यार से रहा करो, केहू की वजह से अपने घर में झगड़ा ना किया करो। ए दीदी, केउ कहू नाई हुआ, आप हमार बहिन हो जानियो, और हमार जिंदगी भर बहिनिये रहबो, और हमरे बहिन के केउ नुकसान पहुँचाए के चाही, ओका हम चीर फाड़ दिया, चाहे वो हमार काहे से मेहरारू ना हुआ।